अरे यार भैया, दरुइया हमहू पिया दे है यार। बोलत है, दारू फिर चाहिए? अरे दारू ना, ठंडा क बात करता हाँ, ही। ठंडा, ठंडा कहत है। शाम की, ठीक? ठीक, ठीक। हाँ, 8 बजे, 8। 8 बजे, 8 बजे। लागत है फिर मार खाऊंगा। अरे नहीं, अब चला, विश्वास ना, कपड़ा ले ला, चला आवा। उठा ले कपड़ा लेके चला, हम तो कपड़ा उपड़ा ना ले। भाई साहब, अब पैसो या ली नहीं ना देबा जा, अब लिहू तू पैसा। ये तो पैसा खातिर इज्जत किया है मेहररुआ, देख लिया। चली देखी, काल से दारू पी के ओलरा है, इनसे कुछ पैसा मांग लेई। रिश्तेदारी में शादी पड़ी है, टंकी दे के है, चली कुछ पैसा मांग लेई। ए, सुनत है? जब देखा तब पी के ओलरा रही है, दहिजरू नाती, कोनो काम ना रहत है। उठत है? के आटे यहाँ? उठबे, हमका पैसा द्या पहिले। अरे के आटे यार, जा जा, दिमाग मा जिन खराब करा। दिमाग ना, उठ के पहिले देखा के ही, उठा। का देखी, जा जे हो, हमसे ना मतलब। उठा, हमका पहिले पैसा द्या। रिश्तेदारी में नेवता परा है, जाब ना का? अरे तोका पैसा दीर रहे बे। का पैसवा देहे रहा तू? अरे अबे दीर रहे पैसा, जा हमार दिमाग जिन खराब कर, नींद लाग। रिश्तेदारी में बियाह परा है, टंकी दे के है। जा सायन रिश्तेदार फाड़ के छोड़ा जाए दे। अरे सायन आए, तोहरे ससुरारी में बियाह परा है। अरे छोड़ तू, हम कहा थे जाए त का जरूरत के टंकी संकी दे के। पहिले तू उठ के हमसे बात करा, ओकर बाद पैसा दे, हम जाब। छोड़ा रिश्तेदार सारन को, कौने काम में इनको छोड़ा सारन का। अरे तोरे ससुरारी में पड़ा है। का ससुरारी में पड़ा है का? हाँ। तो कब हुआँ पड़ गई? रोज शादी में पड़त रहत का रिश्तेदारी में? कब पड़ी ही? अबे एक ही पड़ी है, तू का बतावत है, हमेशा पड़ती है। अरे 15 दिन पहिले एक ही रही, उ गाँव में रहन का? हाँ, उ बगली रहन ही। चला ठीक है, तै अबे पैसवा दीन त रहे तोहका? हमका पैसो दे रहे, उ हमरे बरे के उठा बियाहे बरे लग जाबे। अच्छा चला ठीक है, कितना चाही पैसवा? अरे 3-4 हजार रुपया दे दे। 3-4 हजार ना, 2000 हमरे जेबा में है। चला भाई तोहका तैक देर के बाद आउ देबे जा। फिर मिले चाही? अरे मिले, अबे नींद लागे, सोवे दे ढंग से, तो मारे है परेशान कर दे यार। चला ठीक है, हम जात ही। जा। इनका तो बराते जाए के रहन, पता नहीं कहाँ चला गा हाँ। ये का करती है? तोका बराते जाए के रहन ना? हाँ, बराते जाए के रहन, सोचते ही का पहन के जाई। का पहन के जाबे? हाँ। ए, कपड़ा ते कऊ खरीदबे नहीं करते। अरे तुहू बताओ, गाँव वाले हैं, मांग लेब गाँव वाले से कपड़ा, का जरूरत है खरीदे का? हाँ, तो दूसरे से मंगबे करबे, शर्म तो लागत ना तोहरे। कौन शर्म? पैसा के बचत होती है। चला ठीक है, हम जाते, ज्यादा लेट ना करब ना, बराती वाले चला जाइहैं। अच्छा जा, जल्दी से मांग के आया। हाँ, हम जाते हैं। ठीक है, जा। जाते। इनसे जब पैसा मांगा ना, तो कहिहैं पैसा ना है, बा दारू पिए के इनके पास पैसा धरा रहा था, पी लेइहैं। चलते मोबाइल धइ दे, चली कुछ काम कर ले। चलिए कसबो जल्दी कपड़वा ले ली, बराते जाए का है। अरे यार, हियाँ सोवत हैं। आकाश, अरे आकाश भाई, कपड़ा चाहत रहन। आकाश, अरे आकाश भाई। के या बे? अरे कपड़ा चाहत रहन। अरे कौन आटे बे, नाम बताओ, हमें नींद लाग गया है। अरे हम मनीष ही। अबे, 2 हफ्ता पहले दिन रहे कपड़ा, ते हमारा कपड़ा वैसे लाके दे दे, धोबो नहीं करते। अब की धोआ देबे यार, नींद में है का? अरे यार, नींद रहती, अब सोए ना रे, बहुत तेज नींद लाग गया। जा बाद में कपड़ा ले ले। हाँ। अरे यार, जरूरी है, बराते जाए का है यार। अच्छा हाँ यार, बरतिये थमाऊ के यार कहे रहन, लेकिन यार हम का जाब, थोड़ा नींद हाँ, हाँ, तू सोवा यार, मैं, हमका कपड़ा ना मिले। कपड़वा कहा थे दे दे। हाँ। अरे कपड़वा दे दे। का? कपड़वा। अरे यार भैया, डिस्टर्ब न कर, नींद आवत है, सोवे दे। सरवा ई सोते रहे का, कपड़वा कैसे होए? अरे कपड़ा भाई चाही। जा छोटका से मांग ले, ठीक? अरे तोरे दुल्हनिया से ना। हाँ, हाँ, जा मांग ले। सुना, अगली बार कपड़ा लग रहा, धो ना दे रहा, अब की धोवाए दे, हाँ। अरे ससुर, काम ना तोका बताई दे महीन। हाँ, हाँ भैया, धोवाए देब, धोवाए देब। जा, बिना मतलब सारे पता नहीं अपने छोटका से मांग लेब ना तोरे दुल्हनिया से। हाँ, हाँ, जा, सारे पता नहीं कहाँ, कहाँ से आ गया थे। ए ससुर, काम न हो तो मैं ताँ पड़े घेराई थी। गवा ना का सार चला गो, छोड़ा जाए दे। ये सारे पता नहीं कहाँ से चला आवत ही, नहीं से ऐसे मनई। कपड़वा मांग ली, देखी छोटका है कि ना है। छोटका, ए छोटका, सुनत गया छोटका? अब के आई गवा? का भा? अरे तैं छोटका को कपड़ा दे दे। का करबे उनका कपड़ा? अरे तैं बराती जाए के रहन। तोहरे शरम नहीं आवत उनका कपड़ा मांगत हा तू? एमे कौन शरम वाली बात के छोटका? अबे लइ गिरा 2 हफ्ता पहिले। 2 हफ्ता ना, 1 हफ्ता भर ओको धोआवे के एकदम प्रेस के दी नहीं। कहा था प्रेस कइ दे रहे, एकदम लतिया के देहे रहे, ओमा सब्जी के दागो तक लगा रहन ही। अरे तनी से गंदा रहा है बस। तनी से रहन कि 1 घंटा हम ओका धोए है तब सफा भवा है। चला ठीक है, अब धोए के दे देब हम। नहीं, हम तोका देबे ना करब, कपड़ा एकदम मारत हन, लतिया के धई देत हन। अरे इतना तो हमका छोटकाऊ नहीं मना करन, अब कहन जा लाई ले दई दिहन, तू कैसे मना करती है? धोवे के तो हमका परत है, ओ का धोवत हिन? अरे दई दे, धोवाओ, प्रेस व्रेस सब कर दई दे, दिक्कत ना आए है। ठीक है, अगर अबकी ना प्रेस करत बताऊ फिर। हाँ, हाँ, जा, जा लेके आवा। ठीक है, लेके आवत है। अरे जा लेके आवा सब्जी, तब की अड़ान रही, अब की पूरा पूरा सब्जी ऊपर ही गिराए ले। ये फालतू कपड़ा मांगे चला आवत हिन, अब की बार तो दई देते ही, अगली बार इनका देबे ना। का करे लागिन अंदरवा? आए तो कहीं। ला, एकदम उज्जर उज्जर है, जैसे देता वैसे मिला ही चाहिए हमका। हाँ, एकदम वैसन मिले, तनी करिया भरे बस। ले। हाँ, हाँ। 1 मिनट रुका रहा, मोबाइल मांगे रहन, वो ले जा। मोबाइल उनका दे का है? हाँ, उन्हीं दे के है। ठीक है, लेते आवा। मोबाइलो ले जाए के परे यहाँ। कपड़वा एकदम साफ तो है यार, एका पूरा करिए के देब अब की एका। ले। हाँ, हाँ। ठीक है, जाई फिर हम। हाँ, ठीक है, जा। हाँ, जाते ही। कपड़ा मांगे गएन, अबे तक लौटबे ना भएन, का जनी का करे लागेन। कहूँ ये कपड़वा मांग के उहे पहिन के त नाई चला गएन वहीं से। चला जाए दे, चला गए वहीं त कौनो बात नहीं, हम चलते ही अपन काम करे। इनके फोनो देख रहन। ले फोन लाई ले, ले फोन लाई ले। रुका, जौन पैसवा कह रहू ले ले है जा। कौन पैसे? हमका लगता है अपने मेहररुआ के समझता है का ई? नींद में है, काम करी लाई ली पैसो भाई। ले 2000 है, कहाँ बा? हाँ, दे। कहाँ बा हथवा? ठीक है, जाते हैं हम। हाँ, सुना, ज्यादा खर्चा ना करू, ठीक? ठीक, ठीक। जा। ई सरवा नींद में है, पैसो देता है, लई लेत ही। जात ही पहिले साड़ी उड़ी आज मेहरारू खरीद देब कहत रही। चली, काफी देर होइ गया है, सारा काम हम कइ लेही, चली पैसवा लइ लेही। अरे यार, कैसे इतना सारा पैसवा दई दे? सरवा पिए ना रहन, हमका लागत है गहरी नींद में रहन, पिए होत तो एको रुपया ना निकलत ओसी। नींद में रहन पाई गे, अब हम बराती उराती कैंसिल चलते ही करे, अब हम पी के लुंड होब। चली पहले पी तो बताई, पैसा तो मिल गया है। कहो, तई बहरवा आवा। हाँ, बतावा। एक काम करा। हम तो जानी बराते चला गया। अरे बराते रात छोड़ा, एका पकड़ा, एक काम करा, हम बराते राते ना जाब। काहे बरे, का भवा? अरे कुछ ऐसे बात है यार। कपड़ा उपड़ा लइके आया, बराते ना जाबे? अरे कुछ ऐसे बात है यार, वहीं ना जाब अब बराते। काहे ना जाबा, पहले बतावा। अरे है कुछ बात। ई पैसा कहाँ पाया इतना? अरे पैसे के दरे काम करे रहे ना। हाँ। वही मिला है पैसवा ई। बाकी रात पूरा इकट्ठा दई देहेस। कितना पैसवा है? अरे पैसवा ना पूछा, पैसवा में लगे ढेर है। पूछी ना काहे का, कहाँ इतना पाया पैसा बतावा? अरे काम करे करे ना, उहे पाए है। अरे कितना आयो, ओकत बतउबे? 2000 है। 2000 है? हाँ। 2000 है ना? हाँ, 2000 है। मेकअप का सामान ले आया। अबहिन न लिया, अबे एक हफ्ता पहले लिया रहे। लइ आए रहत का भवा? सामान खतम होत लइ कि ना उबे का? अरे लइ के उबे के बाद में लइ लूँ ना। तो शादी केथा बरे करे यहाँ? अरे शादी करे नहीं, तुहिन लिया है, दिक्कत ना। जितना कमात है ना, सब पी के उड़ाइन देत है। अरे लइ लूँ, बाद में लइ लूँ। बाद में काहे के लइ लेब, हम का वहीं लइके आया? अरे यार, हम अपने खातिर पाए ही का पैसा। चला ठीक है, का ले का है? जौन सामान सब खतम बा, लइके आया। मेकअप का ना? हाँ, मेकअप का। चला ठीक है, हम जाते बाजार लेते आओ। ठीक है, जा बाजार से लइके आया, लेकिन ठीक है, जा। भुलाया जिन। ठीक, ठीक, जा घरे में। ठीक है। इतनी देर होई अबे उठे नहीं। ला पैसो देबे। सुनत हा? अब देखा भाई, मजाक हमसे ना करू, जा अबे पैसा दे लग गऊ, फिर पैसा मांगे आए गऊ, अब किसका पैसा मांगे आया? कौन मजाक करते ही हम? अबे पैसा तुरंते दीन कि नहीं? इतना हम घर से काम करके आवे, पैसा ना लेके, हमका कहा था पैसा लेके गई यहाँ। देखा भाई, झूठ बोलबू तो 1 रुपया ना मिले, अबे तुरंते 2000 रुपये लेके जाती नहीं यहाँ। अच्छा, के का दिहा तू पैसवा? अरे अबे तुहिन तो आए रहू 2 मिनट पहले। उबे नहीं भाई, तोरे ज्यादा नींद लगी है। जा भाई, हमका परेशान ना कर फालतू में, जा सोवे दे। टेंशन जिन ले, रुक जा भाई, बतावत ही तो कम सारी नींद तो भाई हेराई जाए, आवत ही तो। चली गई, देखिया ये जान दे, दोबारा फिर पैसा मांगे यार, इन सोचिन और मिल जाए पैसवा, लेकिन हम दे वाला थोड़को वही। अब ही नींद इनके भागे। अरे, कहाँ गया सार, कहाँ गया? पकड़ो, पकड़, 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 पकड़। का, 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 का? करे पगला गया का, ई का करे? मजा आवत ही है ना? और सोवा? करे तो एकदम सही सनक गए का, किथे भी ना पनिया डाले, इतना बढ़िया सोवत रहे। सोवत है, कहा था पैसा हम लगे, 1 रुपया लेके गए हैं, जौन कहा था। अबे तुरंते पैसा लइके जात जा, अब देख ले, अब नींद में ना आए यहाँ, पहिले बताइ देत ही। चितई क देहा है पैसवा? केथक चितक, तुहिन तो आए रहू हूँ। हम अउबे ना भे, अबे हम आवत ही। देखा भाई, पैसा और चाहित बतावा, ठेकेदार लाए फोन करी और दइ देब 200-400 रुपया, लेकिन झूठ ना बोला। तू झूठ बोलता, हम ना बोलता ही झूठ। यार कैसे, रुका, अच्छा होइ सके हम देखे, 2000 रुपये सबेरे में रखे रहे या, जेब में एको रुपये ना आया, का होइ गया? तो हम का करके आए रहन, तोका नहीं पता है? अरे हमका कैसे पता चले, तू आए रहू, तुका पैसा दे दीन ही, अब दिमाग हमारा होता है खराब, सीधी बात यह जान ले। हम पैसा ना लइगे, हमरो दिमाग खराब होता है। का करबू, मारवइया है का? मारब ना, जौन कहता पैसा लइके गई हैं। हाँ तो भाई, पैसा दे चुका है, 2000 रुपये में तुरंते हम दीन ही, तय एक दिन के पहले। हम नाही लइगे पैसा, चाहे जेका देहो हा तू। 500 रुपये लेके रहन इनसे, ये तो बाजार चला गए, आवे दा तो मांग लेई थी 500 रुपये इनसे। तू पैसा देत है कि नहीं? अरे भैया, कौन पैसा लेबू? हम कहा थे मजाक ना करे, सही में 2000 रुपये दीन ही। हमका एको रुपया ना मिला है, और झूठ हमका पसंद नहीं बा, तोका बताए तही। अच्छा रुका, हमार फोनवा कहाँ का? फोनवा इतना भेज डाऊ, या बा। ना, फोनवा ना भेज है। ताई पड़ी नहीं आखिर, देखा तहा। रुका, हम ठेकेदार लगा, 500 रुपये मिल पाएगा जान। का करब 500 हम? अरे तो भाई, 500 मिल नहीं पाए, करी का है? 2000 रुपये में दीन ही सबेरे ठेकेदार से लेके। हमरे लगे पैसा एको रुपया ना बा, तोका बतावत ही, हाँ, ना हम आए रहे। एक मिनट रुकी रहा, का बताई, बड़ा आफत ये साला, हम पैसा खर्चे ना करे, सोचते का होई गवा। यही के मारा कही तू पिया कम करा कर। अरे पे रहे रतिया में, वही नींद में रहे, वही पे ना आए ही। तो पैसवा कैसे हेराई है? अब कैसे बताई, पैसवा देहे यही तोहका। हेलो, हाँ ठेकेदार साहब, कहा तई कहाँ? हाँ, तई कहा तई यार ठेकेदार साहब, तई पैसा दे देबा कुछ का? कितना चाहिए? अरे वह 500, सबेरे 2000 तोसे ले रहे, 500 वह दे देते। चला ठीक है, बताई का बा, काम है का? बहुत जरूरी काम है, 5 मिनट पहुँच जाता, बहुत जल्दी रहन जान ले। ठीक है, पहुँचे। हाँ, पहुँच जा। चला ठीक है, रखत ही। ठेकेदार से 500 रुपये मंगावत है, वही में संतुष्ट हो जा, हमारे पास पैसा वैसा और ना आवे, पहले बता देते। हम हुआं देख के ही टंकी कहे ही देबे हम खरीद के। आ कहाँ से देबे हम बताओ, पैसा ना रहता? अरे कहा तो लै लू उधार, चला उधार लै लू दुकानी पे कतौ जाए के, हमारा नाम बताए दू, बाद में दे देब। अब का बताई, हम तो समझ ना आवा, तुका पैसा दीन, इतना झूठ तू बोलती है। हम झूठ बोला? पैसा ले आ रहे, फिर हम ले चली जाबे। चला सारे बाजार तो होइए, बढ़िया दारू लिया के रख लीनी, अंग्रेजी लिया के रख लीनी। चलिए के कपड़वा दे दी बस सारे का। आज सारे ज्यादा बोले मरबो करब, दोबारा कपड़ा एक लेके ना आया, फालतू का उल्टा सीधा बोले तो आज कचर के चला उस सारे का, रानी सारे का। अला अगले दान लिया, लई के रहे, फालतू उल्टे सीधे सुना ना। साफ है, इसे कोनो कुछ बोले ना। बोले ना, रानी का समझाए दे। टंकी उंकी लेकर हम करी का, ये बता जा तू, पैसा एक बार दीन, झूठ बोलत क्या? हम झूठ ना बोलता ही, तोका जौन पैसा दे, हमका दे ना, कहाँ जा? ले, जौन पैसो मंगाए रहे। ले, 500 रुपये पकड़ ले, एडजस्ट कर हम लो। जात ही ना। जा, जा। 500 रुपये हम का एडजस्ट कर ले, बतावा? अरे, लै लू, उधार कइ दू, बताओ तो ही ना, बाद में पैसा हमसे लै लू, भाई पैसा ना आए। कहा ते उधार हम ना करब, जब पैसा ले रहे त काहे बरे उधार करब हम? चाहे जैसे ले, हमसे ना मतलब है। ले अपन कपड़वा भैया। रुका यार, ढेर देर से बैठे बैठे दिमाग खराब होता है। का भाई भैया कैसे भेज ना है? अरे कुछ ना यार भैया, उ का भाई असल में नहा जात रहे, वैसे पनिया भैंस पानी अड़ा देते। अरे और कुछ करे लाग रहा है। अरे और तोका भैंस नजर आवत ही? अरे चुप रहा। का कहत ये छोटका? कुछ ना, कुछ ना कहत ये, चुप रहा। कुछ तो कहत ये है। हम कहते छोटका से का ले दे, कहा तू शांत रहा बस। हाँ, ये बात तो ठीक, का लेन दे का हमका। हाँ। अरे यार भैया, आज एकदम जान ला हमारा दिमाग खराब है, कुछ समझ ना आवता है। कपड़ा हमारा धोआए के देहा। अरे बतावा। किधर टेंशन में है यार? अरे बहुत टेंशन है, का बताए, 2000 रुपये इनका दिन, बतावत ही हमका पैसे ना दे यहाँ। एक तो जौन 2000 दिन रहा, वही बात करता है। तो दिन रहा ना, तो का दिक्कत का है? देहे रहे यार भैया, ये बतावा, हम झूठ बोली, तुको लागत है? अरे तू कबो ना झूठ बोला, दिन हो बे, हमका फुल विश्वास है। हाँ, ये नहीं झूठ बोलती तो है। हाँ। लागत है हम झूठ बोलता ही, हैं? तो हम कहते पैसवा दीन के का, तुहिन तो पैसवा दीन ही। हम पैसवा लगे हो, तोरे लगा आइत का है? अब फिर तोका जरूरत पड़े हो, सोचे हो और मांग जा, ले। झगड़ा ना करा, 2000 तो रुपये रहन जा, छोड़ा। अरे यार भैया, 2000 रुपये तई को था, अब दिन झूठो बोलती हैं, पैसा वाली बात नहीं, असल में झूठ बोलती हैं, ये हाँ, बात। ई बात तो सही है, झूठ से हमहू भाई नफरत है। हाँ, उहे बता। हमहू कबो झूठ ना बोले। नहीं, मस्त मनई है, हाँ। भले दिहाड़ी करत है, दारू पियत है, लेकिन मस्त मनई है। हाँ। तो भैया, एक धोआ के हमारा कपड़ा, ई बताओ, बराते काहे नहीं गए यार? अरे कुछ काम होइए, घर आ जाते हैं, काम पड़िए, वो करे लागे, लेट होइए, बरतिये चली गए। का बात करता भैया, शादी बियाह अगर कतौ भी पड़त देखी तो तनको लेटे ना होता। और कैसे ई वाला नेवता छूट गया? आज पहली बार छूट है। अरे यार, घर कमो ऐसे बहुत जरूरी काम रहन ना। ए कपड़ा लौटावे चला गएन, हमका बतौबो ना भएन, 500 रुपये चाहत रहन, चली मांग लेई। का भैया, कतौ कतौ बिना नेवते पहुँच जात है, बतावत हा। अरे धुआं शाही पनीर वाली बात रहत बे। का भैया, तो कैसे पहले न पता चल गया? सर्च उर्च मारा का? अरे नहीं यार। तब? बारात से अच्छा हमका घरे में व्यवस्था मिल गया आज ना। ऐसी कौन व्यवस्था? अरे छोड़ा, जाए दे। हाँ, कहत ही, हाँ। बिना बताए कपड़ो दे चला आया हा। हाँ। हमका 500 रुपये की जरूरत रही, दे देते। चला बाद में ले लू, जा बहन, तो बहन का करे आया है? कहो, हमरे एक बात ना समझ में आवत, तू पैसा कौड़ी कमाता धमाते हइये ना, कौन 500 रुपये तू इनका देबे? अरे मांगे रही, उधार, उधार रहा, उधार दूसरे मांगे रहे, हाँ। ई बताओ भौजी, हाँ? ये तो पैसा कमाते ना, कितना पैसवा ले रहे हैं? 2000। 2000 कतो बस भैया, ये कुछ बटत है का? हाँ, बटत है, अब ले लिया। का बटत है? प्रसाद उरसाद का? नहीं, लड्डू बटत है। अरे तो हमहू के दे, हमार लड़का रोवत है भैया। सुनो, सुनो, झउआ ले आए बाटू? नहीं, कुछ ले नहीं। सोचत रहे झउआ में ले जा तो पूरे परिवार को हो जाते है एक मारा। अरे तुमको का पता? एक काम कर भैया, तू अपन प्रसाद बांटत दे, हम चल दे दूँ। अरे रुका रहा यार भैया, तोसे एक जरूरत है, कुछ पूछे का है भौजी से। अरे भौजी से कुछ न पूछा, उनका दिमाग खराब हो गया। सुना, प्रसाद ये ना बटता है, सुना भाई, खुदे तोरे समझ में आ जाए का होता है। हमार खड़ी रहो, सुनत रहो। हाँ, सुना भौजी। हाँ। कितना, 2000 पाए रहे हैं? 2000। का बतावत ये है ई? का यार भैया, हम कहतो तुहिन के पैसवा ना दे दीन ही। हमका ना दे, 2000 हमका देबे ना भैया। कपड़ा ले आ रहे नहीं तोरे लगे। अच्छा, ये बताओ, मोबाइल ये लेके आए रहन, तू आए रहू के? ए नहीं आ रहन, कहन कपड़ा, कहन भैया लाई ला, मोबाइल दे। का भैया, कहाँ ऊपरा लगा था, कहाँ जाता है? अरे हमार भैंस तुरंत जाए पर यार, तुरंत। अरे रुक जा भैया, भैंस बनवाए दे। ई बताओ, भैंस ये कहाँ बा? तोरे पास तो गाय है तोरे। हाँ यार। गाय तोरान ये तुका हियाँ कैसे पता चल गयो? हियाँ केहू बतवत ना आए। पता चल जात है यार, वो सेंसर लगाए है ना में। रुका, पहले जौन पूछे तो ओकर जवाब दे। ई बतावा, मोबाइल लेके इनका भेजे रहू? हाँ, नहीं भेजे रहे, कपड़ा ये हमसे मांगे गए रहे। ई बतावा, तोहरे आवाज में ये कैसे बोल सकत ही? अब हमका का पता, उनसे पूछा। अच्छा, मोबाइल नहीं दे रहू का ले? हाँ, नहीं लेके आए। तो बस नहीं पैसवा दीन ही हम जान लिया। तो पूछो उनसे पैसा ले नहीं। भौजी, तू सही कहत के 2000 रहा नहीं? हाँ, 2000 रहा। हाँ, तो बस 2000 हमरे जेब में रहबे बा, 2000 देवे भाई। सही से बता दे पैसा का हो गया। हम ना जाने यार, हमारे फोन देने के बाद हमको ना पता। पैसा देता है कि नहीं भाई? देखा, फोन दे आए रहे, तू ही पैसा दीन, हमके बराबर याद है। अरे यार, तू सोवत रहो, हमको तो कोई याद ना है, तो मेहररुआ के लड़की की आवाज निकाले रही ना। हाँ, मेहरारू ना, हो सके हमरा सुने में गलतफहमी होइ गयो होए। हाँ, तो और के आए होए यार, हम तो वह फोन दिन चला गए। मोबाइल दे, पक्की बात कहने जा रहे हैं ना। मोबाइल नहीं लेके आए। भाई, पैसा तुहिन के दीन है, देखा। आई बतावा, हाँ, मेन बात, बराते ना आ गया, हमें ध्यान से पी ले हो ब्या। नहीं, अबे खरीद के रखे ही। हाँ, तो है, अच्छा, खरीद के रखे हैं। नहीं, मतलब, गरे बाजार चला आए हैं, देख कुछ दिन ना है। देख ले, हमका बतावत रहा चोर, हाँ। सही, भाई। सही कहत रहे रे, तो सही बात है, तो सही झूठ ना बोलत रहे। सुना, अरे यार, इतना अपने मेहरारू बोल रहे तोहरे वजह से। यार, हम नहीं जाने यार, हमरे पीछे काहे पड़ा है? पैसा देख, अरे रुक जा, रुक जा, कुछ है, रुक जा, रुक जा। अरे भाई साहब, अबे इतना पैसा बचत गया है। बताई यार, अब तोका पकड़ ली ना, बतावत ही। रुक जा, रुक जा। कहो, और 1000 का हो, ये 1000 है। भैया, 700 रुपये की दारू खरीद के घर रखे ही। हाँ। 300 थोड़ा जरूरी काम रहन, पैसवा और खर्चा हो गया। का हो, ई बतावा, मतलब, तोका हम कपड़ा दे मांगे यार, कपड़ा दीन, ओकरे बाद इतना बड़ा हेर फेर करे, हमका बताए ना सकत रहे कि तू नु आटे। अरे यार, बता दे, देबे ना करते हैं। हम सोचे हमारे मेहरारू है, तोका दे दीन। 1000 बचा, 500 दे दे, 500 बाद में ले ले। अबे और दे दी। हाँ। 1000 रुपया सीधे हमका कल मिल जाए के चाहिए पैसा, सुन ले। कल कहाँ लेके आओ यार भैया, कम से कम एक महीने का समय दे। जब लेके गए तब नहीं जाने, हाँ, कहाँ से देबै? दे देबे, एक आध साल में दे देबे, दिक्कत नहीं है। झूठिया बोला हमसे कि हम काम करे रहे पाए ही। अब मोबाइल तो कहे रहे ले आवे, तू कहे भी नहीं, कल एक भेजू हूँ। गए रहन कपड़ा ले आवत, हमके दे दी, इसे ले जाए। अच्छा, मतलब केहू भी ऐसे दे देबू मोबाइल, ऐसे लेके चला जाए, इनका कौन भरोसा मोबाइलो ले जाए सकत रहे। ले ले भैया, पैसवा पे हमका बोला ना है, ले ले एक आध जनम बाद। चला ठीक है, सुन, अब समझ में आया कुछ कि नहीं? भैया, तोरे घर की बात है, अब हम जात हई। काहे जात क्या? सुन ले, मिठाई खाए ले। नहीं, मिठाई तो बढ़ते ही नहीं है, तो का मिले? नहीं। नहीं, लड्डू ना मिले, देसी घी एक लड्डू मिले। जा, सुन ले ना, और कुछ सुनत हुआ बाकी। अरे नहीं, अब तो से घर के मैटर है, तू सब अपन जौन चला ठीक है, अब पैसा सीधे लौटा दे। हाँ, दे दे भैया, एक आध साल बाद। और रुका रही, रुकी रहा भौजी, तोसे 1 मिनट काम है। ले, एक कपड़ा धइ के आवा, तू एक काम करा, जा, एक कपड़ा धइ के आवा, जा। ई जेबवा में का रखे है? का जेबवा में का रखे ही? ई का अरे, बा? ई का चीज है, हमका ना पता है। तोहरे पैंट में बाटे, दूसरे के पता रहे का? रुका, ऐसे पूछत। का बे, ई बताओ, ई कैसे मेरे जेबा में आए? अरे यार, तोहार कपड़े तू जाना कि हम जानी, हम तो पहिनबो न भाई एक्को फेरी। अरे यार भैया, हाँ, सही में बताओ तो हमारे ना बाटे है। हाँ, हमरो ना बाटे है। केकरे बरे लेहे रहे? कपड़वा तो पहिनबो ना रहन है। तोहका विश्वास ना, हम ऐसे कह सकी थी, केहू बिना ना ली रहे, हमरे पैंट में पता नहीं कहाँ से आई हुआ। अपने आप फाट पर आई के। अब करी का, सही से बताओ यार भैया, तू ही लइके रहा है। यार देखा यार छोटकू, हम ना जानित यार। यार भैया, इज्जत सवाल या, मेहरारू बहुत खतरनाक है यार भाई, मारे लागे यार। तोहार बात का? मारे लागे? हाँ, हमारा हो तबो यार, बता दे, तोहार है, मान ला हम तोहार ना होए तबो यार भैया। नहीं यार, हम झूठ ना, पहले बताए रहे। अरे यार भैया, तई झूठ बोल दे यार भैया, ना पिटाई लेकिन ई कपड़वा पहन के कतौ गबो त नाहीं भएन है, जोने रख लेंगे। अरे त हमार मेहररुआ रही ना। अरे भौजी, तू कम से कम बोल दे कि हाँ, हमारा याटे का ऐसे बोलत कपड़ो नहीं पहने त हम कैसे बोल दे? तो मतलब ई इनका सब करना बाटे, तू और क्यों दे बरे? नहीं, हमार ना बाटे, तू का बात कर, तू भरोसा ना बाटे। पैंटे में तोहरे बाटे। अरे अब हमका ना मालूम कैसे आ गए यार, भैया बतावा यार। हाँ, केउ डाले हो और का, कैसे आई है यार? और रुक जा, तोका हम बतावत ही। अरे का बतउबू यार, भैया कह दे यार, कह दे यार। का कह दी यार? भैया, हाँ, हम यार, अरे यार, डंडा लेके आवत यहाँ। अच्छा, अरे, बताओ, के के अटाई? हमार ना, अरे, अरे, लागत है रे, विश्वास मान। अरे, काहे मारत रुका, रुका, रुका। हमरा याद आई गया। का याद आई गया? अरे, ये हमरा याद है। कबे और पहले ना देर से का लगत है, उनका बेचारू के मार खवाई दे हा। और पहले ससुर ना बताए पाया, मतलब पड़ गई तबे तोहरे याद आए। अरे यार, छोटकू। तू कुछ बिना सोचे समझे मारे लागू, डंडा बहावा मुँह। काहे ना मारी, बता नहीं पावत हाँ कब से? अरे तो हमका पता ना, भाई लग गरन का भैया, भाई भरा का? नहीं यार, मेकअप के सामान मंगाए, रख दिन रहे, फिर लेके चला, हम भूल गए। यार, सुनत गया ना, बिना मतलब मार दू, विश्वास ना है तोका तनिको। अच्छा, चला अब घरे। चला, हम ले लेते हैं अपन सामान, चला घरे। हाँ, ले ले, चला, हम जाते हैं, अपन दुनिया देखा। हाँ, चला ठीक है, हम सब जाब घरे, ऊपर देखा। चला, हाँ। अच्छा यार भैया, अब दोबारा ऐसे ना करना, कपड़ा उपड़ा ना नहीं यार, अब दोबारा ऐसे ना होए। अब हमारे 1000 रुपये लौटा दे, हाँ, ठीक? हाँ, हाँ, लौटा दे। अरे यार भैया, दारुइया हमहू पिया दे यार। बोला था, दारू फिर चाहिए? अरे दारू ना, ठंडा की बात करता हाँ, ठंडा, ठंडा कहा था। शाम की, ठीक? ठीक, ठीक। 8 बजे, 8। 8 बजे, 8 बजे। लागत है फिर मार खवाएंगे। अरे नहीं, अब चला, विश्वास ना, कपड़ा ले ला, चला आवा। उठा ले कपड़ा ले, चला, अब तो कपड़ा उपड़ा ना ले। अब पैसो या ली नहीं ना देबा जा, अब लिहू तू पैसा। ये तो पैसा खातिर इज्जत किया है, मेहररुओ को देख लिया।